हलवाई बनाए बहा देती है जैसे खिचड़ी। घंटा ही का चाय। लावा जल्दी जल्दी, बा देखत है, एक जने पियासा मरत है, चाहिन बिने। का बे हगनावा, चाय बना। कहाँ चला आया है? छन्नी लेके आओ, छन्नी। छन्नी? हाँ। ये मेरे वाला काम करे पड़े का हमका? चाय फ्री मिला था का? अरे अब का बताई हम, छन्निया कहाँ रखे है? वही बसनवा में हो धोए आया। बसनवा वाला तो कैरेटवा या बाटे तो, लेकिन जूठ तो ना आया है, देखा तो। जूठो है तो ओकर धोए के ले आवा ना, साफ ही आला, सही आला। और कपड़ा लेता आओ पकड़े के। कपड़ा, एक एक कपड़वा लेके आई। चाहे जेका जेका नीक हो, वही लाया। क्यों साया वाया ना रखा है कहूँ? साया का वो दिलो। वो ढाई दिन जाए ना, या बात चड्ढी है। ले। ये बाप रे, हाल चड्ढी ना आया। का हो भैया, मेहर को लंबे रहबे का 24 साल? यार, तू यार यो कहबे का तू सबे आई? का भाई, क्या मेहर गुलामी करता है? अरे यार, भौजी है हमार यार। तोरे काहे भोसड़ी मिर्च लागता? तू हमार चड्ढवा कहाँ ले आया तू? यार, चाय सड़ा वाला फटा फटा लाई। हटावा, जा। हटा। एक ठी चादर चीर लावा, वही के ले आके बनावा। पहले खूब मेहर गुलामी। अरे यार, भौजी यही यार, कहा था कब भाई तो चाय नहीं, चाय तो बनवत आ सुबह से। चाय ना बनवत रहे यार, भौजी बनाई चाहिए, हमका यार ले छनवाई ली। तो यार, बैठक तो चूल्हा में आ दोनों जने। तोहरे सब काहे इतनी जलन होत है यार? जलन ना चलबे ना। कहाँ? वो बनो वीडियो में। चल तई यार, का कहूँ, वो है का? क्या बनवा, लेकिन यार हम ना बनाबो। काहे का? बेकार है यार। नहीं यार, मजा आए, देखा, आज नंबर 1 के वीडियो उतरे। आज तो आता है, 11 महीना हो गया, मगर कोई बनवा, एको रुपया उबे ना भाई यार। कहो, इहो हाल ये है। पढ़ाई लिखाई छोड़ के बैठ गया है। यार, हम लुधियाना कमात रहे, ई चक्कर में चला आए हैं यार। सब बेकार है तू। लुधियाना छोड़ के मेहर गुलाम बन गया तू। चुप रहा यार। और का? भौजी के साथे यही यार, तू मस्ती न करा करा। और का, का तू अच्छा जा यार, तू हमरे लगे चाय बनी है, चाय जल्दी। जमा के दिए के चला रहा पहनावे खातिर। पहनावे बिना ना ला रहे, का दिन छाने बिना चाय लेके आ रहे हैं हम यार। कहीं तार में चड्ढी फाट के हमरे पहन गया। नहीं यार। हम कहीं ये करबे भाई। तू तो यार ऐसा मजाक करत है यार। चाहिए पी ले, पीवे कि नहीं चाहिए? ना, चाय ना भौजी, चाय ना पिए हैं। कहा था चाय ना पीवे हैं। पी ले। पीना चाहिए? नहीं भाई। देखबे? नहीं, मैं और कुछ नहीं होगा। नहीं यार, सिर्फ भांग के गोली डाली है। ना, मगर खावे लागे, तो करा मेहर गुलाम, अब कमा दिन जाकर। यार, कहा तई तू यार, बार बार वही चीजें कहा था हमसे। लतियउबो करे मेरे को तो कह दे। हाँ? लतियउबो करे। कौनो बात नहीं, समझाए लेब हम। चला देखा। ठीक है, समझावे जानी थे और समझबो करा थे सब। चला ठीक है। हाँ। चाहिए पिए था बतावा। नहीं पिए नहीं यार। हाँ। बर्तन मान दे भले। बर्तन धो देती अब। धो लेते। अरे यार, धो दे यार। तो हमार पक्का व्यवहारी का है ना? तो तू ही धोए जा ना। अच्छा, धो दे बर्तनों का दे दे। 2 रुपये दे नहीं चला कमला। ना, ना, 2 रुपये हम ना दे। यार, उनके दुकानिया चला कमला खवा दे। ना, ला दे, लगते खाओ। ये लगते ना ले, चला उन दिए खवा दे, बर्तनों धो दे बस। मसाला दे, हम धो देते। हैं? मसालवा। मसालवा? हाँ। यार, वही पेटिया में धरे रहे, भौजी काहे नहीं कहाँ धरे दी, यहाँ ना, तो हमें लगते चलते धो दे भाई, तुम जाइए। हाँ, हाँ, हम धोवा देते ही, लेकिन का ओका दिन जानता, बर्तनवा धो दे, और का ओका दिन भौजी हमरे टूटी साड़ी रखे यहाँ, कब्बे से, वो धो दे, चला जाए। लाओ भाई। हाँ, चला। तीन मसाला लाओ। हाँ, मसाला मंगा दे। ए भौजी, हाँ। तनी एक पुड़िया मसाला दे दे तू तो। अरे, वो तो अहमदाबाद जाए करे ले भैया। हाँ? अहमदाबाद। अरे, मसाला सब्जी वाला कहा था, इनके घरे नहीं। हाँ। तो ले आ फिर यहाँ। इनके घरे मसाला नहीं है। हाँ यार, ये धो दे। ले मसाला। ये वाला नहीं। खाए वाला। तो वो तो अहमदाबाद जाए पड़े खरीदे। तो गुटको मंगा दे। चला वाले की दुकानिया पे का दे, चला। मंगा, तब धो भांग। काहे पटका का यार? दे दे ना। यार, बीड़ी ले, इनका का बीड़ी पिया है? बीड़ी हम ना पिए भाई। चला तो का उनके दुकानिया खवा देते ही यार। ना, हमका मंगाओ तो। आय? मंगाओ। रुका, लाई क्या आवत यहाँ घर में गए हैं कि जान कहूँ चोरा के धरे हुए थे। हाँ। लाई चला यार, तू कहाँ है कि तो का इतनी देर से लखत, कहाँ होगा कंघवा, कहाँ लेके दौड़ा है तू? यार, हम कहीं खड़ा है, कहीं बाहर झाड़ लिया। यार, बाहर झाड़े तो का कहते कि बर्तन धोए कहते ही यार। चला। मसाला क्या होता है? भौजी, मसाला लाऊ? हाँ, लाओ। एमे का बात है? यार, ये तो चाहिए, अबे पूरा पड़ी नहीं है। ना, एक ही चाहिए ना? हाँ, बस एक कठी नहीं है, इनका ज्यादा खिया दे तो भाई, ये कमो ना करिए है हमारे। का ले चली? एका ले लो। बाबा पतीलवा ले ला, और वही दू ठे साड़ी आए भौजी के धोए दे वो। कहाँ बाटे? वाह, वही बा, वाह। चलो। अरे यार, कमो करे रहबे ना, तोका रोज मसाला पियाउबे हम। एकर निकाला, कैसे निकले? यार, ये तू निकाली नहीं बोलते यार। चला निकली। यार, एका लटकाए, हाँ भाई, मैं बिगड़ा जा भाई। जानता है कि सब चीजिया ना। चला यार, हमें हमका हुआँ जाए का। कहाँ यार? ओका सही कहले ना, हम बिगड़ा जा भाई। आवा चली, चला तू। वाह, वाह। लखी हम। नाही यार, तोका मसाला बना के खिया बताई ना। अच्छा। हाँ। बल्टिया ले ले जा। हाँ? बल्टिया। कहाँ से यार, हमर काज नहीं कौन लड़कियों का आज कौन पनिया ना बा। यार, चुतरा लाल कइ देहा यार तू यार, काज नहीं कैसे मरैया, तोका गुटको खिया बताही। तो पनिया बिना धोवे जाए। तो यार, पनिया हम जाते ही, उनका कहे यही का कहने, अपने भौजौया का लेके आवत, यहाँ आवा पहले तो। तो लावा, चला। हाँ, आवा। यार, इतना बर्तन यहाँ रखा बा। तो हो, देखा? इतना बर्तन धोए कोई भाई? तो यार, 10 रुपये गुटखा खियावत है, इतना तो इज्जत काला करा हमार। यार भाई, इतना बर्तन हम ना धो पाओ। काहे का भाई? अरे यार, यार देखा, एमन जितने तोका बर्तन धोआवत ही, उतने के देखा, यहाँ सुपारी ना निकले तो बताया। चलो ठीक है, बनू। हाँ? देखा। यार, एमे का वाला पैसा है? हैं? कलिया यार, हमरे भैया जानता है? काल भैया हमरे लाए रहे नु, का जानता है? हाँ। जौन हुआ रहता नहीं लैनिया किनरवा। का रहत है? अरे लैनिया किनरवा जौन बिलासपुरी हुआ आए के रहत है ना स्टेशनवा पर। ये पतरी वाले? हाँ। तो? तो लाए रहन का दिन मुर्गवा को है वो। पचौनिया? पचौनिया? हाँ, उहे बनाए रहन भैया हमरे, कहन कि खाई ले, लेकिन हम चला गए यार, हम कहे हम खाबे न करब, हम रिसिया के भाग गए दूसरी जगह। कहो तो से पचौनी खा के? अरे यार, कहे नहीं तो खाई ले, लेकिन हम ना खाए हैं। यार, हम पचौनी चलो बर्तन यार धोइत ना है। अरे यार, मान दिया भैया, तोका गुटखा खियावत देखा यहाँ तक, इतनी कीमती है ये। आवा। यार, एक का बताई, कुर्सी उर्सी ना रखे? कुर्सी? यार, ईंटा है भैया, हमरे यार, हम पे बैठ जा। के पर, अरे यार, टूट गया, हमरे भौजी की आई बाल्टी। मार के गिरा दे ये हमका। यार, हम बैठ ना पाई, क्या हाँ? पता है? बैठ ना पाते यार, तोका यार, ईंटा नहीं देते, ले। बैठा। यार, हम पे बैठ पाऊंगा यार। बैठ जा बे यार। अरे यार, तू यार, हम मसलवा खिया हुआ, वो बता देते ही हम। अच्छा, खियावा। हाँ। खियावा। हाँ, मजा। देखा, हम तोका नंबर 1 का ब्रांडेड चीज खियावत है। हाँ? यार, छोट के आया। यार, वो हमरे घरे है ये है यार। ये तो बैठ जाती। अरे यार, हम मारा जा भाई, मारा जा, उठा बैठी हुई है हमरे घरे। टूटे ना दे आज। अगर टूट जाए तो हाँ, हम जान ना, हम मसाले वाला खियोगा, हम अपने भैया को सबुनो बुनो कहाँ बा? सबुनवा यार, तोहरे घरे ना है? नहीं यार। हाँ? यार, तोहरे घरे ना है तो जाए हम दूसरे के। का बताई यार, तोहका यार, तू कैसे मनई यहाँ यार? लाओ माजू जल्दी यार। ऐसे धोए लेते हैं जल्दी जल्दी, हमहू पाई जे फुर्सत चली, फिर वीडियो ना बनावा ना, हमहू गरिया हुआ जावे। लग जा यार। या, मान जा। या हमरे भौजी ना है, ले। यार। हाँ, माजा। सबनो ना भाई। हाँ? सबनो। राखी डाल ले यार। तोका मसाला खियावत है, कै रुपया क्या जानता है? हाँ। 10 रुपया क्या उड़िया के ना बात है। तो? वो हुआ से गुजरात से लाया हमरे भैया, अहमदाबाद से। हाँ। और का? कहे तोर भैया कब बियाह के ना? बियाह यार, यार, लमसम, लमसम 2005 में करे में यार बियाह। हाँ। हाँ। लड़के और क्या है? लड़किया यार, लड़के तो ना रहन, लेकिन का आदमी कहाँ चार पाँच ही बिटिया है यार। का बियाह पहले रहने? हाँ? ना ही बियाह करे रहन पहले से। पहले रहन लड़के? हाँ। तो उनके लड़का हो? हाँ? उनके लड़के हम जो दूसरे के। नाही यार, उन्हीं के हैं, हमका मरबो करबे का यार? तो हम तो कहा था। हाँ? नाही। बतलाता? हम कुछ नहीं बतलात रहे, नहीं पूछा था। हमसे नहीं, उनका नहीं, तोहरे बाप का। अरे राम रे, तोका कहा था यार, बर्तन मांजा, फालतू बोलत है यार तू। तुरंत यार बतावत है। यार बिगड़वावत है यार घरे में यार। अच्छा, जैसे सबुनो लावा यार। सबुनो बा यार, राखी ले आ दी। राखी ना यार, साबुन। हाँ। भाई जल्दी छूट गया यार। यार, अब है, जानता है, तो एका जल्दी जल्दी कइ देते हैं ना, चला जात फिर तोका मसाला खियावत ही। अबहीं चलत ही उनके फलाने दुकनिया पर से, जानता है के है? दरुआहू। हाँ। दादा दरुआहू। हाँ, हाँ, हाँ। उनका जानत है? के का? दरुआहू दादा का। नहीं यार, नमो ना जानी तो है। जौन बा यार, तलिया गुमटिया खोले हैं। हाँ, हाँ। दरुआहू दादा है ना वे। अच्छा, अच्छा, अच्छा। उनका जानत है? रमेश के बाप? हाँ, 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 हाँ। अच्छा, जान गए। उन्हीं से चले का है। हाँ, हाँ। और जानता बताया जी। ठीक है। और चले हुए, उनके खेत गुटका ले हुए, कह दे पैसवा दे। अच्छा, तो का हो? हाँ? ये सब बरसिया के रहा, मिठाइया ला रहा, लेकिन देहा नहीं भाई। यार, तोका बताई सही सही। हाँ। मिठाइया लाए हैं, जौन प्रधान के बगियो लाया है। हाँ, हाँ। तो आए, हम कहे रतिया कहीं यही कहीं पैदल आए हैं। हाँ। तो हम कहे, "यार, भैया, ईंट ये लाओ, मून दिन है, तो खाए नहीं है यार, हम पौबो न करबे।" हम जानता है कि चोराई चोराई मिठाई खाई है। बोलता लगिया मेहरारू खियाया। हाँ? मेहरारू खियाया। तू यार, तू कैसे जानत है? जानी थे। हाँ? जानी थे हम। तू यार, ऐसन कहबे तो फिर बेकार हो ये। तू यार, बर्तनवा सही सही धोवा। आवा चलिए।